तो चलिए शुरू करते हैं। अब की कहाँ आम बहुत गच के फरा है। अब की हमारे आम एकदम हचक के फरा है। काम बहुत मस्त है। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? यार, हमारा पेड़वा एकदम फरा है। ये यार, पेड़ा हमरे। मैं आम तोड़े आवा यार। काहे का? आम तोड़े आवा है? हाँ। अरे, ओए, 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 कहाँ, कहाँ? तू के हमारे पेड़वा पे चढ़ गया, ये बताओ। हाँ? तू सब ई बताओ पहले, तो हमारे पेड़े पे कैसे चढ़ गया, तू ई बताओ। आम खाया हुआ भाई। काहे आम खाया हुआ हमें? आम खा लेबा। अरे आम खा यार। काहे? अरे आम खा के यार। वाह, हुआ तहार पेड़ा, ओमा ना जा पाओ, ओमा आ गया। अरे वो तो यार, मेरे पास लागत है, आपन सबके हिलावत रहे भाई। पहले हिला ली तो। वही बात है, अब जब इनके लग गया। वही तो। अमवा मिला। घर वाले का कहिए, कहिए, "अमवा बेच दा, का दाम?" तुमका ना कहीं दारू पिए। हाँ, चला, वहन के सिलावा जाए, कतो है वहाँ ना आया वहाँ। हाँ, चला। चला, पहले उनका दू जने देख लेंगे, और दू जने गए कि नहीं? नहीं, पहले चला, वही के देख लेंगे, उनका नाम है। शाबाश बेटा, बहुत बढ़िया। खत्म।